चुंगी और पुंगी और चिंग चिंग चिंग। मैं खाली दुई बचा है और सब होइगा। दुई ये बचा है? अरे गुरु, का होइ गया? जब भूखन मरत रहेन तब तू काहे नाहीं मिले हो यार? अरे, तब जाना तो हम गया जी चला गए नहा यार, तीरथ व्रत करे। इतना बढ़िया बिजनेस और धंधा बताई दियो हाँ, हाँ। कि मैं रुपये रुपया छापे बहाए दी। अरे बिल्कुल, एक काम करो, हाँ। जौन आधा किलो टमाटरवा लियो है, हाँ, हाँ। और 10 किलो अलुइया लियो, पहले अलुइया का रंग के यार टमाटर बनाइ लिया जाए, चलो। रंगबो आज? ए, नाई जाना तो इतना महान टमाटर है, टमाटर के कोई को चलो, जौन कही थे फालतू काम चलो, आज बेवकूफ बनाई दिया जाए, कायदे का। चलो। हैं? इधर घुमाओ, इधर गाड़ी घुमाओ, इधर। इधर? हाँ, इधर घुमाओ। अरे गुरु। का हो? चलाए के मार डरबो का? मने मरी गयो, थक गयो कि छाला पर गए गोड़वा में यार? अरे, कही थे जगहवा कहूँ बतइबो धोए वाला, मतलब। मछरी नाई लिहा कि ओका धोइबो। टमाटर बेचे जात हो, समझा करो तो बात वह का। कलरवा चढ़ावे वाला। कलरवा चढ़ावे वाला, चलो नल पर पानी भरो। नल पर? तब गड़हा में पानी भरबो? नलवा तो पानी भरे रहत है। नलवा भरा रहत है तो का निकारो यार, चलो बताई थे, काहे परेशान? लोकेशन पर पहुँच गयो है। पहुँच गयो आगे। थोड़े टाइम और लागी बस। लेकिन गोड़वा पिराए लाग। नहीं, तू यार लागत है धंधा ना कइ पइबो यार। नहीं। अरे साइकिलिया हुआँ ना जाई यार, गल्ली कूचा है, कहीं खड़ा कइ दियो। अरे तब बतइबो तब तो जान पइबे, खड़ा करो, मारो स्टैंड। हम जानी थे पहिला बार जी आए हो, ये धंधा में नवा हो, लेकिन अब हमरो दिमाग थोड़े नाय काम करत। लाओ, ढकेलो पिछवा। ये तो साला झाड़े लागे आज सुबेरे से। तब्बे तो कही इतना गंधात का है, हम कही कहूँ मूस ऊस मना है यार। फिर ना पादो यार, चलो देर होत है भैया। चलो, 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 हमेशा चलो। पदते रहा। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। चलो, उठाओ। अरे भैया। बहुत बुरा गंधात है। यार, ना गंधवाओ बाबू। हगाओ ना यार। मछरी ना हो, धोए ना है, रुको, हम बताई थे जुगाड़ यार। यही पन्नी लाइन है, यही पन्नी में रंग घोरो कुछ लोग। मूत दे। मूतक ना है यार, रंगा घोरो यही में, यहाँ तो बताई। पनिया डालो यार, यही में। डाली, डाली हो। डालबो यार, हगे आए ने कि गांड भवावत हो, डालो जल्दी। बस और डाली। और डालो, और डालो। 10 किलो है भैया, लिया। और डालो। अरे यार, पौवा बेचत हो, इना कहा तो बाल्टिया लाल उकर के डाली यार। बस, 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 बस। डालो, डालो, ललका रंगा डालो। हाई दे, ओकर हाई दे। इहो डाल दियो। अरे, ज्यादा होइ जाई। नाहीं मनबो तो। अरे, लाल रही तब्बे तो मजवा आई। घोरो, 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 घोरो। नहीं, घोरो। ये कई जन कहत हम लागे नहीं तो हम तरजुआ कटवा अटवा पकड़ब, ऐसे सब कहीं लाल लाल काव लाग हो। हाँ, नहीं, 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 बात समझो। बात सही। बात समझो। बात तो सही बात। तो जाई हम हगिया। हगौ ना यार। देखो, देखो, अड़ात है ओका, देखो ये। अगर केमिकलवा गिर गए तो बहुत मार मारब भैया, ये समझ लियो तू बात का यार। हगे मारत हो जौन। कहेन सुबेरे हग मूत के तब आए हो धंधा पर, लेकिन तू माने ना आए। ये पकड़ो यार, अलुइया तो बताई। लाओ बाबू, एका डलवाओ यार। अरे ये देखो। अच्छा, एक बात बताओ गुरु। हाँ। अगर कौनो जो जान गए, का जान का हो गया? देखो लाल लाल होइगा। अरे देखो, हमरे में ना लगाओ। डालो। डाली तो है। तू डालो, हम निकारी थे खाली बस। ये लाड़ नाय होत है। वही लाल यार, काहे परेशान? होत है। का? लड़कियन का भेज देबो तो सुख सवाद थोड़ी मिली। बस, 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 बस। ना खाली दुई बचा है और सब होइगा। दुई ये बचा रहो? बस होइगा। दोनों हो कइ दी। सगवा का हम घर ले जाबे रहन थोड़े से। अरे न ले चलो, सब भमथम सेल कइ दियो यार। नहीं, मेहररुआ हमार कहि रहा चार ठो आलू ले आयो तो दुइये ले आ चली। नहीं, नहीं। अरे, मार डारी मेहररुआ हमार। ये काहे हो? धोवत नाही कपड़वा दादा। जाओ यार, गम्मे पकई पहले बताओ तो यार। अरे, का मेहरारू का हम बहुत मोहाइत है। एका मूड़े पे धरो। केमिकलवा लाग गया और वजन होइ गया। चलो। अब ना पातो यार, यही जिलेबी के यहाँ। इतना गरू होइगा कि लड़बड़ाए लागे। बहुत गरू है मालिक। नहीं, नहीं, रखो। हाँ यार, चटवाए दिया थो। अरे अब्बे लइके जो फाट परी तो दुइ चार दांत में वो टूट जाए। नहीं, नहीं, ठीक। घुमाओ, घुमाओ, गाड़ी घुमाओ। संभारो तब। संभारे, पीछा से। पकड़े, पकड़े, चलो। कुछ मारा है यार। हारा है? हाँ, का हो गया? अरे, यका तुक्काओ। हाँ, हाँ, तो का ये बताओ। क्या हो बाबू? तोहार सही नाम क्यों कटफोरे रखा रहा हुई? ये तो भी फोरे हइये हैं तो का हो? नाहीं जाने। मेरे गाँव में यहाँ एक जने रहे ना, उनके घर गृहस्थी बहुत बढ़िया चलत रहा। बढ़िया? गए, ऐसे भिड़ाए दिहन। अच्छा। जैसे नमोना कटफोरे है। मर्द मेहरारू मा। हाँ, उनके घरे फोड़ दिहन यार। वही से हमें गाँव भर कटफोरे कहे लागे। तब और का। ना, तनी मेहररुआ तनी भर कम दिमाग के न होत ही। तब मेहररुआ चढ़ जात ही तुरंत, कहें तो तुमका हम। अब हमार मेहरारू ही, अब्बे घरा पहुँचब, या इहे इतना देखी ना। हाँ, हाँ। अरे, तब कही त अब्बे फूल के गुब्बारा हो जाई। ना, फूल के गोबड़ौला हो जाई। नाही यार, अब हम रोज देखी त तू देखत हो यार। नाही। हमरे मेहरारू बारे में तू कैसे जानत हो? अरे, अब रहाई दो राज के बात। आज के बाद आयो ना हमरे घर। बाद में बताई। नौटंकी करत है। आवा ए जान टमाटर लैला। का कहे जात रहे हो? अरे, ई गाना ना गाओ यार, तू फंसाए के मार डरबो लागत है। हाँ। आवा ये जान टमाटर लेला, एका नाई खाए के। अच्छा। टमाटर लेला, टमाटर लेला, बेचा तानी टमाटर लेला। टमाटर लेला, टमाटर लेला, बेचे तानी टमाटर लेला। हाँ, चला। मालिक, का हो? वहाँ दे कोई बाबू साहब बैठा है। तो बाबू साहब बैठा है, तब और लाद लियो मुड़वा। तो हम काहे लाद लिया? अरे मालिक, लाद लियो मालिक, देखा तो कब से हम मरी थे मालिक। तनख्वाह दी थे, पैसा दी थे, तो लादे खर्ची दी थे। ये बताई दो हमें। खड़ियाओ, लादो चुपाई मार के। फालतू दिमाग ना लगावा करो। मालिक, ये बात हमरे समझ में ना आया हो। हमरे समझ में कौन बात ना आया हो? तू हमरे मेहररुआ के बारे में कैसे इतना जानत हो? अरे यार, बाद में बताई, बाद में बताई, चलो, बाद में बताई, धंधा कैले बाद में बताई। बाबू साहब। यार, अपने मेहररुआ के बारे में बहुत पूछत है यार। मालिक। हाँ, का होइगा? कहाँ बड़बड़ाए में बाज के वाह? कुछ नहीं बाबू। लड़का कर बेचा तो दोनों जने। मालिक पकड़ो मालिक। ई का यार? उतरो आवे दो, उतरो आवे दो। और दूर बैठो, और दूर बैठो। दूर बैठो मालिक। डेढ़ काकर बेचत हो? मालिक देखो, सोना बेची थे, सोना। सोना? हाँ, वो चांदी के दाम। सोना कब से कैरेट में बिकाए? किला मालिक? ए, का बताई बाबू, सोना कैरेट में ना बिकाई तो का हुआ घर में बिकाई? टमाटर बेचत हो तोरे लोग यार। मालिक। टमाटर कहि के का अपमान ना करो यार, सोना है, सोना। सोना। ई सोना है, सोना। ना मालिक? बिल्कुल सोना है। और ढेर दाम में तुम्हें देबो ना करब मालिक। कितने देबो भैया? ले लो बाबू, ले लो। बैठो, बैठ जाओ। 199 में लायन है। एक नंबर पकड़ बैठो। 119 रुपये में दे दे मालिक। तू बताओ भैया, तू कितने देबो? अरे, सब सथवा है। अच्छा, सथवा हो दोनों जने। हम जानी तोहार दमवा अलग है, इनके अलग है। नहीं, कई नहीं। कुंटल तौली? कुंटल? आओ। अरे मतलब, कई अरे परिवार है? यार, तू दूर रहा भैया, दूर से बात करो। ये मैं पाँचे छह ठू देखात है। हे मालिक, तू बतवाओ हम तनी भर। नहीं, बैठो, बैठो, समझो बात का, समझो। यक्के मेर है कि और मेर है? अरे, एक से एक वैरायटी है, तू बताओ कई किलो चाहिए, बस किलो में बात करो तू यार। दई दे 2-4 किलो। 2-4 किलो? हाँ। पैसा निकालो। अरे पैसा निकाली थे भैया, बिना वैसे पैसा के ले जाबे? दे दियो, हो नहीं। आओ इधर आओ। कितना तौली मालिक? दे दो 3 किलो। तौले के ना आई है, सब वैसा ले जाओ। वैसा ले जाओ। वैसे ले जाओ। समझ गए ना? दिखावे वाला दूसर, बेचे वाला दूसर। ई का आपस में बतवात हो भैया दोनों जने? बिजनेस, बिजनेस, पैसा वाली बात है। अच्छा। मालिक। देव, देव, देव। एकदम ठंडे खा माल देने को है। खाबो याद करबो। ई टमटमवा बहुत ठोस है। ए, तो मने ठोस ना रही। ठोस है रही, ठोस माल तो है दी है। खोल के देख ली तनी बा। देख लो, देख नहीं, लो। नहीं, नहीं। अरे देखाई जो हो, तसल्ली के लिए। देख लो, देख लो, देख लियो जब और का। ई टमटमवा कवन मेर है, कवन? थोड़ा सफेद देखात होई। हाँ, सफेद है। अरे, वो बताओ कहाँ लावा गा है? ई समझ लियो स्पेशल। अच्छा। चाइना से मंगाए ने सिर्फ विकास नगर वालन के लिए। ओहो भैया। अरे कही थे खाबो और दूजे दिन में इतना तरक्की करबो ना कि सब जरे लगी है देख के। पेट वेट सब बाहर हो जाई। नहीं, हमें अंदर करे के अब इहो एक बात है। अरे तो अंदर हो जाए, जौन मेर चाहो। मूस मछरी देखे ना खाए लाग्यो, नहीं पक्का चाइनीज ले जाओ। पैसा दो यार, पैसा दो भाई, समझ लो, आओ जाए घर में सबका। विकास नगर बहुत बड़ा गांव है। काहे इतना जल्दी आए ना दोनों जने? नहीं ना यार, वो तो अब भाई बताओ, नहीं बिजनेस के टाइम में तू यार छोटी कह दिया बोला आदत है। कै रुपया भवा? अब भवा तो 119, लेकिन 118 दे दियो। कुछ कम कह दियो, कम। 1 रुपया कमे कह दी थे बाबू। ठीक, कौनो बात ना है। काटो भैया और लोटारो। अरे ये तो 500 के हुए। दियो, जो छुट्टवा दियो इन्हें। पकड़ो का। ला। हाथ ना लगाओ। अरे, इतना रुपया कमाई लियो यार। मने तो मने सोना बेचा जाता है कि वहाँ आलू टमाटर बेची थे यार? सोना बेची थे, वो चांदी के दाम में। हैं? तो ई का हुआ? हाँ, रहाई दो बाबू, रख लियो, वो पैसा रख लियो भैया, टिप समझ के रख लियो भैया, रहाई दो ना लियो, भैया। रख। चलो, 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 चलो। उठाओ। उठाओ, फटाक से उठाओ। ला दो बेटा। अरे, अब हम पैसवा समझ अब लागत थोड़े माल बचा है, और भी के ना भाई, 40 किलो लगभग होई। 10 ही किलो हुआ, बेचे ना इतना पैसा। तो बाबू, एका कौन में बनवाई? ई जैसे दूरे हुए, दूसर में लागत ये है। मेहरारू खाते से ना सुनो, हम बताई थे। ये साली खाते से बनवाओ। साली छोड़ो। हाँ। मोबाइल खोलो और यूट्यूब पर बोल दो। का बोल दो? कह दो कि ए चाइना वाले टमाटर कैसे बनावत हो? अच्छा। चलो ठीक है, जाओ। थोड़ा आराम से। हाँ, हाँ। अभी बताई दो भैया, का रात में बनावे कि दिन में? ना, ये का आज रात में बनावे। नहीं, आधी रात में बनावे। अच्छा, ठीक है, ठीक है। ठीक, ठीक, जाइए। ठीक है। नहीं, नहीं, जाओ बाबू, जाओ। नमस्कार, नमस्कार। अरे, तो घरा लिहा चलो, काम होइगा, लेकिन घरा लिहा चलो। नमस उमस्कार करत है। चलो, चलो, चलो। ए टमाटर, ए टमाटर, ताजा टमाटर। हाँ मालिक, मालिक है, चलो तो देखा जाए। अरे रंगा मंगा लागत है यार। पेंट हो मारा है हो। लाओ, खड़िया, साइकिल बहुत बड़ा आदमी लागत है। बड़ा आदमी लागत है। काम हो ही जाए। काम हो जाए। पूरा ही सेल करके दे दो। पूरा दे दिया जाए, खत्म कर दिया जाए। बेवकूफ बना दिया जाए हो। परेशान ना हो, ले चलो। मुड़े, मुड़े पे ला दो। नहीं, ऐसे पकड़ ले चलो, सुबेरे से देखत हो गए ना है। अरे ठीक। ओ, जाए दो, जाए दो, जाए दो। जाए दो, ना खरीदे यार। मालिक पाए लगे, मालिक। नमस्कार। तो ये बेचा जात रहा? अच्छा, अच्छा। मालिक, समझ लियो, सोना बेची थे, सोना। अभी जान लो, चांदी वाला डिमांड खत्म होएगा, सोना के भाव बढ़ा है चाहिए। डायमंड फेल है करेगा बा। हाँ, डायमंड जाने झाड़ू पोछा करेला, सोना आएगा। और बहु बिकात है। देह धनादन, देह धनादन। हाँ। नाम का है, जानो तो? टमाटर। हाँ, टमाटर, जानते हो? अरे, हिसाब से पकड़ो ना, कहूँ दब हो जाए। नहीं, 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 नुकसान हो जाए, दब जाए। नुकसान लाग जाए। नहीं, नहीं, और ज्यादा ना यार, ऊपर से ले लिया। हाँ। बस ये 50-60 किलो बचा। भाव ताव का लगा है? भाव ताव बाबू बताओ, हो नहीं। अब भाव ताव 117 रुपया लगाए हैं। अगवा बाबू 19 बेच के आए हैं, 119। अब ना होए तो तू 16 दे दियो। जान ले, ये होबे ना करे। अच्छा। स्विट्जरलैंड से आए हैं, इनका भाषा ही दूसर है। अब मैं अपने भाषा में बोले लगे तो तू जाने ना पाए। बोल दे बाबू तनी करो। चुंगी और पुंगी और चिंग चिंग चिंग। मतलब ये कहा थे कि टमाटर जो है एक नंबर है। अच्छा। हाँ, इनके बात समझो। लेकिन यार क्वालिटी थोड़ा सही नहीं लगा भाई। ये तो ये सब चाइना माल हुआ है। फंसाई देबो। चाइना के तो फंसाई देबो। ये स्विट्जरलैंड से लाया है। देखा, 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 देखा। यह देखो, एक से एक वैरायटी टमाटर। कलर में चेंज हो गया। और सुने ने बाबू, आप जमींदार हो, खरीद लियो, 50 किलो बचा है, बांट दो, हम थोड़े गरीब दुखिया होइहैं। अब चली हमरे अपने घरे लड़कन बच्चन का देखा जाए। चलो भैया, दे दो पूरा, है। एक तो ससुर कटफोरवा हमरे घरे पर का है। अरे यार, तू बेइज्जती ना करो सबके सामने, ना खाओ ये सब बात यार। पैसा ले लो, पैसा ले लो। लाओ पैसा दो। गिन लो, गिन लो। जा, खाओ जी। एक काम करो, कैरेट और दे दो। कैरेट और दे दो। चलो ठीक है। कैरेट सुधा ले लो। नमस्कार। ये का भाई?